यो तरबूज आपके गांव में, आपके टोला में, आपके मोहल्ले में आ गया पक्का पक्का तरबूज। एक दिन खाओगे, जिंदगी भर ललचाओगे। ऐसा मिले तो हरदम खाएं। बहुत अच्छा, बहुत मीठा तरबूज है। लीजिए भाई और बहनों, गेहूं से बराबर पैसा से 30 रुपए किलो। लियो तरबूज, पक्का तरबूज, मीठा तरबूज। बहिनी लोगन, लावा जल्दी तरबुजवा लइ ली, नहीं त हमार बुढ़िया जाने त तरबुजवा न लइके खाए पाउब। हाँ, नाही तो। जुगाड़ से बुढ़िया हमार गोहूँ ताय देहे रही धइ के डेहरी मा, बढ़िया से मुँहा मूंद देहे रही, लीप देहे रही। मुला का बताई बहिनी मारे, तरबूज देख लेहन मुँह में पानी आइगा। हम कहेन अब तरबूज बिना खाए जीव न माने, यही जान लिया। त गएन चोराए के गोहूँ निकार के लावत ही डेहरी मा से। आवा जल्दी से खरीद ली, खरीद के लइ जाई अपनी कोठरिया में हल्के खाए ली बैठ के। नहीं तो अगर ललकी दखिनहिया देख लिही ना, तो वही तो भतार काटी ना आग लगाए देहे बुढ़िया से हमरे। बिना बुढ़िया से आग लगाए मनिहै ना। बहिनी, अगर बुढ़िया जाने पाइस ना, तो तांडव खड़ा कर दे, तांडव। यही 2 किलो गोहूँ की ताई मारे जियब हराम कइ दे। हाँ, नाही तो। लइ जाई चुप्पे खाई ली, और खाए के छिलका पिलका दे दिया गाय का। भैया तरबूज वाले, कैसे दिया था तरबूजवा? अरे चाची, गोहूँ से बराबर रुपया से 30 रुपया किलो। लइ जा तरबूज, बढ़िया पक्का लाल लाल तरबूज, मीठ तरबूज बाय। खाबू त याद करबू, जिंदगी भर तरबूज खाए रहन। लइ जा चाची, बहुत बढ़िया तरबूज बाय। तो भैया लिए है गोहुआ बराबर, तो दे दिया तरबूजवा तो हमका। लावा ये बहिनी, लावा तरबूजवा लइ ली। साल भरे के बाद आओ बा बिकाए गउना में तरबूज गलीवा में। ऐसे ना कब तरबूज वरबूज औते हमरे गाँव में बिकाए। जल्दी से खरीद के लइके चली जाई घरा का, नहीं तो अगर बड़की जिज्जी जानी जइहैं तो वही तो जरूर बूढ़ा से आग लगाए दइहैं जाए के कि ललकी तरबूज लइके खाइस गोहूँ दइ के। बुढ़िया जवन मनई बाय, मारे हमका तो घर से निकार दे। बड़ा बढ़िया तरबूजवा देखात बाय, लइके आओ बाय मनवा बेचे ठियाला पर धइ के, होत देखा। आज बड़े दिन के बाद गाँव में तरबूज आओ बा, समय का चीज आए बहिनी, छोड़ब न, चाहे जौन होई जा, चाहे बूढ़ा चार गारी गरियउबे करिहे। सुन लिया मुला, आज तरबूज खाए के रहब, बिना खाए मानब ना। आही रे मोरी मैया, बड़की जिज्जी जा तोरे असना दीदम डर लाग, तरबूज खरीदती है गोहूँ बेच के। या मोरे राम, अब का करी दादा, ई त ललकी भतार काटी का जानी कहाँ टपक परी, ई त जरूर बुढ़िया से जाए दाग दे। जा भतार काटा नहीं के, जवन हम करित है, वो तुहू करतिया। का का डरुआ दू पीछे से टक्के में आए के? आ सोच सोच ना कर सकतू? बड़की जिज्जी गोहुआ तुहू लाई बाटू, गोहुआ हम लइके आई है बेचे के ताई। बेच के जाला तरबूजा खा लीन जाए। का डरुआ क्या पछवा से आगे? भतार काटा नहीं के। तो बड़की जिज्जी ठीक बाटे, तो चुप्पे खरीद लीन जा, खरीद लेके भाग जा, जा बड़ी कोठरी में धइ लीन जा जल्दी से। नहीं दखिनहिया देखे ना, तो आग लगा दे बूढ़ा से जाए के कि बड़की जिज्जी ललका जिज्जी तरबूज खाई खरीद खरीद, गोहूँ बेच बेच। जानती है बड़की जिज्जी? हाँ, चल जल्दी, जल्दी से खरीद लीन जा, खरीद के लेके भाग चला जाए। नहीं दखिनहिया देखे ना, तो जरूर आग लगा दे बुढ़िया से जाए के। ऐसे दखिनहिया जाने न पावे रे। जल्दी से खरीद लीन जा तरबूजवा, और लेके भाग चला जा, जानती है? हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटू। अहे बड़की जिज्जी, डेहरिया में गोहुआ निकारू बड़े ठिकाने से। अब वैसे निकाल के सब बढ़िया ढाक ढूक दे, नहीं केहू जानी जाए। भतार काटा नहीं के तू निकाल के लावत या तू ढाकी होगी ना बढ़िया से, नहीं बुढ़िया जान जाए ना कि गोहूँ बेच के तरबूज खाए हैं, तो यही जान लिया मारे तांडव खड़ा कर दे, ऊ मार मारे ना अपन सबका दहियो जाने, जिभिया काट ले, जो अपन सबका जिभिया बाढ़ी बाय, यही जान लिया, बुढ़िया तो देखे डर लागा है। नाही बड़की जिज्जी, तू निश्चिंत रहा एकदम। हम जवन मियर निकाल के लाई है, बुढ़िया बिल्कुल जानी न पाई। तू तो भला निकाल के लाई रही, हियाँ से हुआँ गोहुआ छितरान रहा। वही तो कहन कहाँ से गोहूँ छितरान है। मुला हियाँ आए तो तोका देखी ता, तुहूँ आई बाटू गोहूँ लइके तरबूज खरीदे। नहीं तो हम जानबे ना भएन कहाँ से गोहूँ छितरान बा, घरा भर में गिरता आवा रहा। भतार काटा नहीं के बीन लिए के रहा तू का गोहुआ गोहुआ ना, रहिया भर में छितरान रहा, नहीं तो जान जाए बुढ़िया बा, जानती है कि नाय? हम जाने नाही, जल्दी जल्दी में हरफर हरफर जब निकारे, बस लइके भाग के आवत ही। अब अड़ाई का हुए कहूँ अपन एक मुट्ठी। आज जिज्जी बीने लागे तो चली तो समय बेकार करी तापन, जौन तरबूज खवाई आई, वो छुट्टी पा जात, कहूँ से बुढ़िया आ जात, खाए को न पाइत। अब तो जौन हुए तौन देखत है, नहीं तो झटा से खरीद के कुछ ऐसे बाहर के, बाहर दीन जा जौन बा गोहुआ। कहूँ का बाड़े बाड़े में जानबे न करे बूढ़ा, जानती है? नाहीं त कहूँ ललका जिज्जी या बड़की जिज्जी झाँकत हुए, जाइके बूढ़ा से आग लगाई दिए कि देखी ना हो, तरबूज खाती है गोहूँ बेच के। त वही लागे जाई बहिनी, गोहुआ लइके तरबूजवा वाले के लगा। वैसे तो देखात केहू नाई ना, तरबूजवा जाई लैली जल्दी से, आ लइके भागी जाई। हे नहीं तो तब तक बुढ़िया आवे बहिनी घूम टहर के, तब तक लई जाई खाई पी के इलका छिलका बहाई दी। नहीं तो अगर बुढ़िया जानी जाए ना, तो जौन खाए रहबे उहा, जौन लइके धरे रहबे उहा मारे निकाल ली हमार सब लीद काँच। जानती है? बड़की जिज्जी, ललका जिज्जी जहाँ बताए दी, तहाँ तब और मारे एकदम से गदहा का हर नाद दे। जवन बुढ़िया बाय हमार। भगवान ददाई रे दादा, पछत पछत देवलिया में लड़ गए, का जानो। देखा बनाए फैन, पीछे के लखत लखत चली आवत है, देवाली ना देखत है कहाँ के जात है, आगे देवाली में लड़ गए। ये बड़की जिज्जी के आखी लता है हमका पछावा से। इतना लागत है गिरिन परबै, यस ढकिया ले जाता है। जा दखिनहा भतार काटा नहीं के, हम तो कहन के या ढकिया लता है। तू वही हो? अरे तो अगवा का मुँह कई के आओ का, पछवा का मुँह कई के आवती है? मार दिया ढकिया ले दियती है। भतार काटा देखाई नहीं परत बा तुमका का करे आई यही गोहुआ लइके। अब आई है ना, तो जल्दी से खरीद ले लइके भाग जाला। नहीं बुढ़िया आए ना, तीनों जनी के बकलवा उखियल दे पिठिया पर के। जानते बाटू? अच्छा तो मुला ललका जिज्जी, बढ़िया बहुत ठिकाने से डेहरिया में से गोहुआ निकाले रही, अक्का गोहूँ ना अड़ान बाय। आ जैसे निकाले वैसे ताऊ दिहू बढ़िया ठीक हुआ के, कि बूढ़ा तही जइया जाने ना पावे। नहीं, जनुआई के बुढ़िया गरियावे रोज रोज दिन दिन हमें। हैं? बतावत बाटू जौन। अब तू अड़ाए होबू, तू का बेचारी झोंटवा पकड़ के मारबो करबे। एका जान लिहू, ठिकाने से ना लाई होबू तो, छितरावत आई होबू लइके तो। अरे नाही ललका जिज्जी, बहुत ठिकाने से लाई है, केहू जाने न पाए। ए तरबूज वाले भैया, लावा तरबूज आ दिया तो जल्दी से, जाई लइके हमरे सबही। हाँ चाची हरा लिया, लाई जा, जा तरबूज आ जल्दी जल्दी। यही ता तो खड़ा ही, चला आज हमार बोहनी होई जे, तरबूज बिकाई जे हमार सब आज, आ गोहुआ मजे के पाई जाबे। पिसान पिसाऊ नहीं 2-3 महीना खाबे तब आधी बोरिया गोहूँ पाई जाबे, तीन तसला। हाँ, नाही तो। ये तो, तो ला जल्दी पहले हमका दे तो। भैया, हमहू का दाई दे, नहीं तो इन्हें जिज्जिन का दिया। हमहू का दाई दे जल्दी से, हमहू लइके जाई। ए बूढ़ा जान दे, हमार तो बहुत हमका गरी है। हाँ भैया, जल्दी करा, जल्दी दौला। चल ले चराई के आई है गोहूँ लइके। बहुत डराती नहीं है, जितई देर हियाँ खड़ी है, तई देर जीव धुकुर धुकुर होते बाय। ए तो बुढ़िया कहूँ से पहुँच जाए। गरियावे लागे आए हमें सबका। काकी, चाची, दादी हरा परेशान ना हुआ, सबका दियब तरबूज आज हम। सबका बिना देहे जाब ना, यही तरह तरह लावा ही, का करबा या कधाई के। दियन की ताई, तुही सब की ताई, बेचैन की ताई लावा ही। लेकिन रुक जा, तौली तहा एक एक जने के देबे। ये चाची तोहार होइगा, तोका दइ देहन तरबूज गोहूँ बराबर। ए, जल्दी करा, हमहू के दइ दे, जल्दी से जाई, नहीं तो हमार बूढ़ा देख ले, मेरे डेरी लागत ही है, जल्दी करा भैया। ये परेशान ना हुआ चाची, बस सबका देत ही, नंबर नंबर सबका दइ दिए। घबरा ना, तोहरिन सबकी ताई का करबे, एका लइ जाए के हम करी, बेचैन की ताई लावा ही, परेशान ना हुआ। ए चाची, तोहरा होइगा, तोहरा तौल देहन गोहूँ बराबर। क्या ये हमार जिज्जी, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, कानी का कटा कटा लेती है, समूह समूह चलाई ना लेती है, घंटा लगावत बाटी, हमहू का लिए दिए, देर होत बाटे, का जानी का कटावत ही है। क्या भतार काटो, आखिर कटाव न कैसे जानो कि कच्चा बा कि पक्का बा? कटा कटा देख देख ली तो है इधर पक्का पक्का देख के, बड़ा सुंदर तरबूज बा, बहुत मीठ बा। आह, देखे मुँह में पानी आवत बा, बहुत नीक तरबूज बा, यही जान लिया। अबे आपन दुइ जनी ले लू, हम भाई खड़ी नहीं यही। बड़े गुस्से लागत ही है, हाँ। जा माई, जा अइया नहीं के। दिया ये भैया दिया। याऊ का दिया नहीं तो का पता पउबे न कर तू लेके भागी न जा। परेशान ही है एकदम से। दिया भैया जल्दी से। ये चाची भागब ना, परेशान ना हुआ, सबका दई के जा तरबूज। लाओ अब तोहरे नंबर आए। ये चाची, होइगा तोहरो तरबूज। अब लई जा, जा सबही, अपने अपने घरे काट काट खा जा, जा तरबूज। ए भैया, बड़ा नीक, बड़ा सुंदर तरबूज लावा बाटे। ऐसे ले आवा कर हमरे गाँव में, दई जा कर हमरे गली में। आ तरबूज हम तोहार लियावा करबे। अच्छा, केहू जल्दी से तरबूज लइके ना आवते भैया, हमारे सब तरबूजे बिना तरस जाई थी, सीजनी चीज या समय चीज या मन कहत खाए का, जानता है? ऐसे लइके यही कहीं चला आवा करा भैया। चाची, ठीक बा, हम लइके आउबा दुइ चार दिन मा तोहरे फिर गाँव मा तरबूज। अब लइ जा, जा खा जा, खाबू तो याद करबू कि हाँ, केहू तरबूज देहे रहा हमका। अतरा मिठऊ तरबूज बाय, देखतिया कतरा पाक के एकदम लाल गाजर भा बाय। आही रे मोरी मइया, एनकै भतरा काटिन कै देखा, घर फुकनियन कै, गोहूँ बेच बेच तरबूज खाती हैं। खाइ लिया हो हमारे अइया हरू, खाइ लिया। यह तरबूज खाए जिंदगी बीते के बाय। अब आज के बाद तू दाना ना खायो, ये तरबूज खायो हमार माई हरू, हलवाई लोग के बिटिया। भतार काटिन, यही के ताई डेहरी में भर के डेहरी ताय देहे रहेन कि अइया हरे एक्को गोहूँ पावै ना बाहर। लेकिन का जनी कौनी कहीं डेहरिया में से भतार काटिन निकार लाई, गोहुआ गई हमरे, फूँकै बैठी बाटी। देखत हा, तीन तसला गोहूँ लइके आई बाटी तीनों जनी, तरबूज खरीदै। बतावा ले, एक महीना का राशन फूँकत यहाँ लाइके, तरबूज तो एक घंटा में बस खाइ के जइहाँ हग जइहैं। एक महीना का राशन लाइके गोहूँ बेच के तरबूज लेत यहाँ। इनका के समझावे, हमार घरा लूट लइहैं, लुटावे पे लाग गए बाटी, लुटाए दइहैं तबै मनिहैं। रहि जा, घबरा न, हम आवत ही, अब्बे खवाई थी तू का तरबूज। अरे ये जिज्जी, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, अरे पछवा देखा बूढ़ा, बूढ़ा आई गई। अब का करबू जिज्जी? अही रे मोरी मइया, अब का करी दादा, बुढ़िया आई गई। अब तो मारे हमार सबके जियब हराम कइ दे। तरबूज का होइगा कि हमरे सबकी ताई काल आए खा के खरीदे ही काल, जान लिया। जा भइया, तुसे कहत रहन जल्दी दे दिया, लइके भाग जाई, तो तुहू मजाक करे बैठा रहो, मजाक। अब लिया, अब तरबूज खाइ लिया कस के। अब तुहू का चार बात दे, आ हमहू का चार गारी तो सुनउबे करे, जौन सुनाई। अब काव करी बतावा, लऊ न जाए पाएन, खाऊ न पाएन। जौन केहन करबे भन, तरबूजो न खाए के पाएन। खाए ले होई तब बोले कहे कि हाँ खाए लेहन। गरिया दिही बूढ़ा चलादा होइगा। लेकिन खाऊ न पाएन, चार ठी गारी अलग से पाउब। अब काव कीन जाए बड़की जिज्जी, अब तो बूढ़ा आई गई। अब काव कीन जाए, अब कैसे बचा जाए बूढ़ा से? रहि जाए, अब्बे आवत है, बतावत है का कीन जाए। रहि जा भतार काटिउ नहीं के, रहि जा हलवाई लोग के बिटिया, जवन तू तरबूज खरीद खरीद खातिया, गोहूँ बेच बेच, हमार घर फूँके पे लाग गए बाटू, हैं? घर फूँक देबू त मनबू वही लागे। रुकी रहा, रुकी रहा, अब्बे आज तो सबका खवाए दी तरबूज हम, चिंता ना करा। अरे ए अम्मा, काहे इतना बोलती है? जिन बोला अम्मा, समय का चीज अटे, खरीद लेहन मन कहिस खाए का, हने लिया तू खाए लिया का तो फज्जी खाए खोए। आज के बाद ऐस काम न करबे अम्मा, गलती तो होइन गई बाय, अब तो खरीदे नहीं आई। अरे ये उछिन्नी काटा कहाँ से आवा बाय? कहाँ से आवा बाय तरबुजवा वाला? ई गाँव गाँव में लइके आवत है लूटै। ई लूटै आवत है का भगवती माई धरा थी? रहि जा, रहि जा, आज इनका लाठी से मार के भगाउब आज हम। चला जाओ, हैया कटऊ। हियाँ देखाए न परे हमरे दुआरे मोहरे, नहीं तो तू कैसे कुकुर दुरियावा जात है, वैसे न खदेरन लाठी से तो तू कहो। हियाँ आवा बाटे मूड़े का, हमरे पतोहन का तू आवा बाटे मूड़े तू, हमार घर फूँके आवा बाटे वहाँ। चुपाई मार के हमार गोहूँ दइ दिया, अपन तरबूज लइ लिया। आ चुप्पे चला जा, ठीक है ना खाए का जान लेहा। अरे दादी, बिका हुआ माल वापस नहीं होता है दादी। जो चीज बिक गया वो बिक गया। अब जाइए आप लोग तरबूज खाइए और हमारा गेहूं हम लेके जाएंगे अपने घर। बिका हुआ माल वापस नहीं होगा। और लीजिए तरबूज खाइए, बुढ़वा खाएं जवान हो जाएं, लड़का खाएं सयान हो जाएं। लीजिए तरबूज, बहुत अच्छा, पक्का पक्का, मीठा मीठा, बढ़िया प्यारा प्यारा तरबूज लाया हूँ आपके गली में, टोला में, मोहल्ले में। लीजिए तरबूज। हैया कटऊ नहीं के, तू हमका बोली मारत बाट्यो? बोली मरबा तू? रुका रहा, रुका रहा, अब्बे तोहार बताइत है, घबरा न तू। तरबूज दे, तरबूज दे, गोहूँ ले चल, चल सब मिल चल। बहुत तोर सबके मन कहत बा, बाजार से ला दिया तरबूज खाइ लीस। अरे दादी, एक बार बताई कि चार बार बताई? अब तरबूज हम वापस ना लेबै। अब अपन लइ जा, जा खा, जा खरीदे हैं तो। ना वापस करबा ना? ये रे मोटकी, ललकी दखिनैया, तीनों मिला तरबूजो लइ ले, अउ आपन आपन तसला गोहुआ उठाइ ले, लइके चल घर का। चल दल, चल धर घरे। यहाँ न कह दिया खा, ये हियाँ गाँव गाँव में होता है। तसला भर गोहूँ लइके, दुइ फज्जी तरबूज दइ के जात है। हम जाके बाजार से ला दिया, खा लियो हीक भर के सब जनी। बोला गोहूँ बेच के तरबूज आज के बाद ना खाऊ, नहीं तो डरब टंगरिया के एक जनी के। चुपाई मार के गोहूँ लिया चला। ये रे ललकी, दखिनाही रे, चल फिर गोहूँ लइ लीन जाए आपन आपन, अच्छा? लइके भाग चला जाए, जब ना वापस करिहैं आपन तरबूज तो, और का कीन जाए? हाँ बड़की जिज्जी सही न कहती है, चला लइके चला जाए, हाँ नहीं तो। ठीक बा बड़की जिज्जी, फिर हमहू आपन लइ लीत बाटन। अरे दादी, अस जिन कहा, हमार लड़कवा भूखन मर जइहैं। सबेरे से एक्को बोहनी बट्टा भा नाई बाय। तोहरे पतोहियन से नहीं जौन गहुआ ले आई, यही के संझा के लइ जा पिसाउब तो रोटी बने हमरे घरे। एक्को पसर, एक्को तोला दाना नाई बा, बहुत गरीब ही। चाची, अब न लिया, हमार गहुआ लइ जाए दिया, नहीं तो हम कहाँ का करबै, केकर हियाँ जा भीख मांगे। तरस खाई जा चाची हमरे ऊपर दादी। अच्छा चल ठीक बा, लइ जा गोहूँ, लइके जा। जब अइसन बात बा, तोहार लड़का बच्चा भूखन मरत है, तो लइ जा खाइ लिया, लइ जा। अरे ललकी दखिनहिया मोटकी रे, लइके चल तरबूज घर का। अब आज के बाद गोहूँ बेच के तरबूज खायो, तो यक्का जान लियो, यक्का पीछा पर, पिठासा पर के बकला रहि न जाई, यक्का जनी के। ए अम्मा, हम तो नाई जानेन तोहार एतना बड़ा दिल बाटे। आज हमसे गलती होइ गई, लेकिन ऐसे गलती हम कब्बो न करबै। आज के बाद हम गोहूँ बेच के तरबूज ना खाबै अम्मा। गलती नाई होइ गई, गलती करबो न किहू एक्को जनी, नहीं तो एका जान लिहू, तू जानू तोहार काम जाने।